मैया हमको सुहागन बनाए रखना, मेरे आंगन का दीपक जलाए रखना। मैया बिंदिया मिली है बड़े भाग से, मैया सिंदूर मिला है आशीर्वाद से। इन दोनों को अमर बनाए रखना, मेरे आंगन का दीपक जलाए रखना। मैया हमको सुहागन बनाए रखना, मेरे आंगन का दीपक जलाए रखना। मैया चूड़िया मिली है बड़े भाग से, मैया मेहंदी मिली है आशीर्वाद से। इन दोनों को अमर बनाए रखना, मेरे आंगन का दीपक जलाए रखना। मैया हमको सुहागन बनाए रखना, मेरे आंगन का दीपक जलाए रखना। आज करवा चौथ हुए, हमरे तीनों पतोहिए, मोटकी, ललकी, दखिनहिया करवा चौथ भूखी हई। हमहू अपने बुढ़ऊ के लिए करवा चौथ के बरत रखे हई। मने काहे ना रखी, हमार पतोहिए अपने अपने मर्दन खरती बरत रखे, अब हम काहे ना रखी हो अपने भतारे खरती बरत। भैया बाबू लोग, मरते दम तक, मरते दम तक अपने भतारे खरती हम करवा चौथ और कजरी तीज के बरत रखब, और जब मर जाब तब वही लागे छूटी, और जब तक जिंदा रहब तब तक हम भूखी रहब अपने भतारे खरती बरत। जाने रहो भैया बाबू लोग, हमार मर्द दिल्ली से ना लहंगा भेजवाए है, लहंगा लाल लाल और मेकअप किट है, वही पर के सेट वाली चूड़िया भेजे है, वह पहिर के बरत करब बरत और चांद देखब। लेकिन भैया बाबू लोग, हमार मर्द गए है दिल्ली कमाए। लेकिन कौनो बात नाही है, वीडियो कॉल कई के हम अपने मर्दे का देख लियब और पानी धानी पी लियब। अब जो पतोहिए जान पइहैं कि बूढ़ो भूखी हैं करवा चौथ, तो वे कुल मजाक उड़इहैं कि हो देखो बूढ़ा बुढ़ाई गई और चली हैं अपने बुढ़ऊ खरती करवा चौथ का बरत रखे। मोटका तो कुछ कमो जरत ही, लेकिन ललकी दखिनाही बहुत कहत ही, बिचकावत ही हम्मै। अब आपे सब बताओ भैया बहिनी लोग, हम भले बुढ़ाए गए हैं, हमार बुढ़ऊ बुढ़ाए गए हैं, तो का करवा चौथ के बरत ना रखब? अपने बुढ़ऊ खरती, तौने 100 साल और जिए, यही खरती बरत रखित बाटे हम। हाँ, नाई तो चाहे जे हंसे, चाहे जवन करे, हम करवा चौथ भूखी रहब तो रहब। हे अम्मा, तै ई कुल काव लिहा बैठी हई? अरे हमार बहिनी, सुहागन लोग करवा चौथ के बरत रखत ही, तो यह कुल सामनवा के पूजा करत ही। जैसे तोर तीनों भौजइये भूखी हई, संझा के पूजा करिहैं, वैसे हमहू हई भूखी, पूजा करब। अरे हे अम्मा, ई कौनो उमर है पूजा करे का? अरे भौजी लोग जवान ही तो भूखी ही, तो तू का करे भूखी हयू? का रे चंपवा, तोर तीनों भौजइये तोर तीनों भाईवन के लिए करत ही पूजा, तो तोरे दादा खरती के करी पूजवा? आय, हमही तो करब बच्चा। ई बतावे अम्मा, ई कौनो उमर हुआ बरत करे का मर्दे खरती? चलो लहंगा फरकाए फरकाए, लाली लिपस्टिक पोत पात के देखाओ सबका। अरे बिटिया, जब तक हमरे ठठरिया में परनवा बा, तब तक हम भूखी रहब करवा चौथ के बरत, जाने रहो। और जब नाई रही जू जांगर, तब देखा जाई। अच्छा जाओ चंपा बहिनी, आज तू भैंस गोरू गोबर पानी अवधी नादा कुल देख लियो। ठीक है अम्मा, तब हम जात हई। ले ले अइहे सेंट गमकौआ राजा जी, मारे मारे के घूमब पूरा गौआ राजा जी। ले ले अइहे सेंट गमकौआ राजा जी, मारे मारे के घूमब पूरा गौआ राजा जी। कुचुर कुचुर आँख करे बार एक झौआ, बुढ़ऊ हो ले अइहा तेल गमकौआ, बुढ़ऊ हो ले अइहा तेल गमकौआ। सैया करी ना कनेक्ट वाईफाई, बुढ़ऊ रजाई में बजाई राजा जी। अरे हे बहिनी भैया लोग, कहूँ ऐसन ना हुए कि हमार बिटियावा जाए के हमरे पतोहियन से बताए न दिए, तो आवे ललकी दखिनाही और मोटकी हमरे लगे पूछे कि काव करी दादा, कुछ समझे में नहीं आवत बाटे, काव बताई उन्हन से हम। ई का अम्मा, ई का? हम सुनेन है कि यही उमर में तू करवा चौथ भूखी है दादा, तोहे कौनो लाज शरम है अम्मा? बेटवा पतुआ वाली होई गई है, नाती पनाती छनाती वाली होई गई है, आय? और यही उमर में करवा चौथ का बरत रखे हो, लाज शरम कुल धोए धाए के पी लिए है अम्मा। और कितना लंबी उमर मंगबो भगवान से अपने बुढ़ऊ खरती? 90 साल के तो होई गए, अबहू चाहत हियो कि ना मरे बुढ़ऊ। हे अम्मा, अगर तुम्हें बरत रखही का है तो कजरी के तीज के रखो, तीन छठी के रखो, दशहरा रखो, सकठ रखो, ई कुल के बरत रखो। करवा चौथ के बरत रखत हियो, आय? अपने बेटवन के दाई तो रखे को थे तो कहत हियो हम बूढ़ हैं, और मर्दे के दाई जवान हो जात हियो। का रे ललकी दखिनहिया, अगर अम्मो भूखी रहबे ही तो तोहन काहे मिनहा करत हियो, आय? हे जिज्जी, तू ही बताओ, ई कौनो उमर हुए करवा चौथ भूखी रहे का? अरे जिज्जी, ये बूढ़ा गांव जवार में हमरे लोग के नाक वाक कटवैबे हैं, यही खातिर भूखी हैं। तोहन कुछ नाही जनतिउ है ललकी दखिनाही, करवा चौथ जे जे सुहागन रहत ही, ते ते सब भूखी रहत ही। तो जब बुढ़ऊ अबही जिंदा है, तो अम्मा ना भूखी रहिहैं? भतार काटो लोग, माई बनी है उ देसवा के, बूढ़ा का अकिल दिए आही अकिल। अरे हमें लोग का तो खुश हुए का चाही कि अम्मा यहू उमर मा बुढ़ऊ खरती करवा चौथ के बरत रखत ही। आय, हमरे सबका अम्मा का और साथ देवे का चाही, सजावे का चाही। कहो अम्मा, जब भूखी हयू तो हमें काहे नहीं बतायू? हम जाइत कुल सामानवा ले आइत बजरिया से। अरे बड़की दुलहिन, हम शर्म के मारा नाई बताए पायन। अच्छा अब चलो चलो, सब संझा के पूजे पाजे का तैयारी करो, चलो। अरे बूढ़ा के तनिका देखा हो जिज्जी। अच्छा चुप रहत जाओ दोनों जनी, दांत न चियारत जाओ माई लोग। का ना है, अम्मा का शर्मुआवो ना। का फुसुर फुसुर बतुआती हो दुलहिन लोग? अच्छा फुसुर फुसुर न करो, चलो कुछ पहले गाय बजाई लिया जाए, तब वही लागे ई पूजा पाजा जाए। कुल व्यवस्था तो होइन गए हमार मिठाई के, अब पूज के तुरंते पानी धानी पी लिया जाई। ठीक है अम्मा, रिसही ना परो, गाइत है। गाओ गाओ सखी मंगल गीत, आज करवा चौथ है। गाओ गाओ सखी मंगल गीत, आज करवा चौथ है। मैं बर मांगू अमर हो सुहाग, खुल जाए हम सबके भाग। मैं बर मांगू अमर हो सुहाग, खुल जाए हम सबके भाग। कम हो ना पिया जी की प्रीत, आज करवा चौथ है। गाओ गाओ सखी मंगल गीत, आज करवा चौथ है। कम हो ना पिया जी की प्रीत, आज करवा चौथ है। गाओ गाओ सखी मंगल गीत, आज करवा चौथ है। अर्घ देव और दीप जलाओ, गौरा को अक्षत सिंदूर चढ़ाओ, यह शुभ घड़ी जाए न बीत, आज करवा चौथ है। अर्घ देव और दीप जलाओ, गौरा को अक्षत सिंदूर चढ़ाओ, यह शुभ घड़ी जाए न बीत, आज करवा चौथ है। गाओ गाओ सखी मंगल गीत, आज करवा चौथ है। गाओ गाओ सखी मंगल गीत, आज करवा चौथ है। हे अम्मा, आज तू बहुत नीक लागत हू। गौवा के कुल बुढ़वन के निगहिया काम न करत होई, तुहें देखिन होइहैं तो। हाँ, वो तो लगता है सुन्नर हम दुलहिन। अरे हम जवान रहन ना तो सिहिर सिहिर चमकत रहन। हम जानत रहन कि आज तोहरे सब हमही का तकबो, यही से हम अपने ये कनवा के निचवा ना कजरे का काला काला टीका लगाए लिहा बाटी कि तौने केहू हमें नजर ना लगाए पावे। अरे तोहरे लोग के निहारत रहन ना तो 10-10 मर्द हमरे पिछवा एकदम सनी घुइरे करत रहे। अब भैया बहिनी लोग, हमरे लोग के वीडियो अगर पसंद आए होई तो तुरंते लाइक कइ दिहो वीडियो का, और चैनल का सब्सक्राइब न किए हुए तो कइ दिहो, और एक ठो प्यारा सा कमेंट कइ दिहो। धन्यवाद पूरा वीडियो देखे खातिर।